हमहू गिया रे धुक। बाबू क माई। का करी, बैठे बैठे जियरा नकुआए गए, इतना खरखरात है ने, देहिया उइया ने आइ गए ठंडी। अब ढेर जब खरखराई आई जनवरी के महीना, तो कौआ के रूप एकदम पकड़ल जाई। सावर ज्यादा। एके गाना गाई बैठल बैठल। बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गए बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गए बालम। सास सोवे बहरा, ससुर सोवे बहरा, सास सोवे बहरा, ससुर सोवे बहरा। अरे छोटका देवरवा के पहरा हो रतिया सोई गए बालम। बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गए बालम। तनी सी बीड़ी पी, गैस बहुत ज्यादा बनाऊ। बड़की दीदी बतौले रहे, तब से हमरे गैस बनावत रहे। अब समझ ला, अब गैस ना बनावे, बीड़िया पी लेने तनकी राहत रहे ले। गैस बहुत ज्यादा बनावाला, गैस बहुत ज्यादा बनावाला। दुइ एक फूक तनी पहले मार लीते। अरे का भाभी, का करत हऊ तू? इधर आ, इधर। अरे देवरू, अरे, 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 इधर आ, अरे, इधर। उ गन्हात। अरे घसा क्या बतावा थी, हमरे लगा आवा। एके पियले पता है, हमहू पहले ना पियत रहे। एके पियली ने खूब जवान हो गए, तंदुरुस्त हो गई, तब हमें हट्टा कट्टा मनसेधू मिलने तोहार भैया। एकरे पियले से बुद्धि खुलेले, पेट गैस ना बनावला। और इतने उम्र में ने पी लेबा न, त ऐसे हो जाए, टिटिरी है ना, ऐसे हो जाए, जहाँ जाबा लड़की ऐसे करबा, लड़की बेहोश हो जाई एके पियले। अरे बाप रे, तू ऐसे करू त कई मिले बेहोश भएन? कम से कम 10-12 मिला, 14वाँ तार भैया है। का बात करते हो? हाँ यार। जना रियाजी मनई पियत है। ई त हमार सहेली बतौले रहने। अच्छा। ओहू बहुत लड़का पटल रहने, लेकिन तुहे एको लड़की ना पूछत ने। ना। एक काम करा ने, एके ला पिया, और एकरे पियले पता है ने, पिया, पिया, घींचा, घींचा, घींचा। जौन मिले एकदम घींचा जा, जोर से घींचा, मारा धुआं भर कर दे। हाँ, अरे, अरे, रुका, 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 नहीं, नहीं, नहीं। एक काम करा ने, अगर तोसे कोई लड़की ना पटत हिन, ठीक है ना? हाँ। एके पीबू ना, जौने लड़की तू चाहत रहबा, उ लड़की ओरे धुआं एकदम फूक देबा ना, तो उ आके तोरे पीछे पड़ जाई। अच्छा। एक काम करा, तू एके पियत रहा, हम तनी एक गिलास पानी ले लाई ना। हाँ, हाँ, पियत रहा, जा, जा, जा। पियत रहा, पियत रहा। हमार जब सदिया होत रहल ना, तो हमार भौजी जी इनके लगा के कैसे गरिया होत रहे, उ गरिया हमरा तनी तनी याद बाटे। उ गरिया के का नाम रहा? अच्छा, हाँ, हई। रहरी के तीन पाती, तीनों कचनार हो। नहीं यार, ऐसे कहत रहनी। हाँ, रहरी के तीन पाती, तीनों कचनार हो, डॉक्टर के तीन बहिनिया, तीनों रंडी बाज हो, रजऊ के तीन बहिनिया, तीनों रंडी बाज हो। जेठरी करला झाक झुक, मझिल की गुंडा सात हो, छोटे की छिनरिया मिल के तैयार हो, छोटे की छिनरिया मिल के तैयार हो। इनके मरचा लगत रहा, एकदम छनछनात रहना। इनके ना वही गरिया के मारे लजाए के कबो आज तक हमरे नैहरे ना गई ना। आ कहलन तोरे नैहरे जाबो हम नहीं, जा चाहे मत जा। आ हमरे नैहरे का ऐसन भौजाई है ना, जब जइबा तब गरियाइहैं, जब जइबा तब गरियाइहैं। हमार चलो तो हमहू गरियाई तोके, लेकिन जाए तो बहुत पौध रहत तब न सब गरियौले। ए दीदी, अबहीं बर्तन वही माजत हऊ? हाँ बहिनी, बर्तन माजत रहली है। हमरे अब सदिया का गरिया याद हो गल, उहे गरिया गावे लगली है। हाँ, गावा, अब पतलिया उतलिया ना मजा दीदी। नहीं जानत हऊ, तई सझवा के माजिला ना, तई ठंडा ठंडा नीक सझवा लगला। कब बनी? सझवा कब बनी खनवा? बना चाहे मत बना, का ठीका ले लेई का सबके? तो ठीका ना ले लो तो का भइल दीदी? तो संझा तोहार पारी है, सबेरे हमार पारी है, वो बनावे पर जब पारी का अकेला हम आई लेला का बिया के, हम आई लेके जब का संझा के हमार पारी, संझा के हमार पारी। ए दीदी, तेरे के खवैया। अरे हे दीदी, हमार बात सुना। और जो छोटकू देवरवा है ना, तोरे बिटिया बेटा हो गया 10 साल ना, उनके माने हवा बीड़ी पियत होन बैठ के। चुप रह तू, बीड़ी पिया। आज तक उ लड़का कबो एक गुटखा नाई खइलेस, न कबो एनकर कसम यार, एनकर कसम बीड़ी पियत हउवन। देखलू है? अगर उ पियत को पकड़ लेबू ने, तो समझ ला कि उनके लतियाइबू। अगर हमार अथुआ का बोल जाला, हमार अगर गलती रही, ना पियत रहे, तू हमें चप्पल से मारा, मार खाए तैयार है। चला ठीक है, हम चला देखा। अंदर रहिए तो तोहार छटिक दूध याद करवा दे। तू खाली देखा, चला देख, मोटा पियत ना। भैंस बना ना, मार दुबारा। निहुर के जा, निहुर के जा, निहुर के जा। निहुर के जा। हाँ, ऐसे जा, निहुर जा, निहुर जा, जा। हाँ। चला देखा, तो सूत के चल जाए। चला, चला। हाँ, झगड़ा लगाए देहली है। अब कुटइहन बहुत दुलरुआ पोंछ भर लाने है ने, बहुत भौजी ओरी। अब बिना मरवौले इनके छोड़ब नाही। ई चली मारी, हम बैठ के खूब आराम से देखब बैठ के। अरे कब तक ना लड़की पटी? ए, अरे, हाँ? ई तू का करता बतावा, तू का ही करत है? आई हो माँ। फुकौनो नहीं था, तो अब के अपन बेटवा मर ले रहली। आई तू का करत है? ई बड़ा नीक करत है, बहुत अच्छा लगत है। अरे आज ही पता चला हमें एकर महत्व। एकर महत्व, अच्छा, एकर महत्व का? अरे हमरा सामानवा फेंक, फेंक, फेंक हमरे सामानवा, फेंक, ई पियत है। चली गई, गिर गई ने। तो का करबा, का चटवा चटनी बनौले है का? पियत रहे। का पियत है? ई दारू, आज बीड़ी पीबा, कल गुटखा खइबा, परसों दारू पीबा, नहीं। कौनो दिन सिगरेट पीबा, तो कौनो दिन भांग खइबा। खाली बीड़ी। कुछ नहीं, ऐसे बीड़ी में का ऐसा राज है? अरे बहुत राज बा। ओकर राज हम आज जानब, ओकर कारण बतावा। छोटकी भौजी कहत रही ना, जौन पातर सीढ़ी है ऐसा ना, हाँ। मोटाई जाबा, तोहसी नगर नगर लड़की पटही। ई पियले बीड़िया? हाँ, हम पूछे तोहसी कई मिले पटरन, कहन 14वाँ तोहार भैया हैं। अरे फुकौना, तू पागल है का? इन कुल नशेड़ी मशेड़ी दारू जब ई कुल ना नशा पति जे करल, ओकर लड़की ना पटनी, ओकर बियाह ना होला, उ रड़ुआ मर जाला, ओकर काई हरदिया ना लगाला। ई सोच। भौजी के तो लग गई है। छोटकी भौजी तोके बिगाड़त हो, अगर ना विश्वास है तो पूछ ले। आ छोटकी भौजी उ पियला नहीं, उ पियला का? हमरे सामने पियत रहन बैठ के। उ पियत ना, तब हम तोके लत लगावत रहलो, तू ना जानत है यार। बहुत हर होके ई लत ऐसे लगावत ना कि तू पढ़ लिख ना पावा, तू कुछ बन ना पावा। तोहार उमर ही पढ़ा लिखा के बेटवा, ई कुल करे के ना उमर है, ठीक है? आज पहली बार पियत रहे। तो पहली बार पियत रहला ना, तो पहली बार पकड़ाओ गेला, लेकिन ई गलती कबो मत करे, ठीक है? ठीक। ना करबा ना? ना, ना, ना। हमार कसम खा। कसम से ना करब। हाँ, जैसे बेटवा मल्ले है, वैसे बेटवा बन के रहा। हम देवर तोहर ना कबो मल्ले है, ना माना। अब केहू के बात में मत आल करा, केहू भी तोहर कुछ कर, हमसे आके कहल करा। ठीक बा, ठीक बा। ठीक है ना? हाँ। और उ बहुत छहरबाज हो। उ एक घरे रही, उ 14 घरे ना गए रही, उ पच्चीसन घरे गए रही। लेकिन निक लागत रहे, एक दायर ले ली। हाँ। हो गई। अरे तोहर कसम से ना पियब, हथवा तोड़ दे। ना पियब, कसम से ना हम फेंक देते ना, आज के बाद ई कुल करब मत। ना पियब, बतावा। ना पियब, जाती। हाँ, पिया मत, चुप मार के पढ़ा लिखा के उमर, पढ़ा लिखा। आ ई कुल नशेड़ी गजाड़ी मत बना। अरे ई रड़ुआ मर जइबा, इतना सोच ले, गाड़ी हरदियो ना लगी। और जब चार उड़ जीबे बेइज्जती हो जाए, फलनवा के बेटउआ, फलनवा का भावा दारू पिए तो तब समझ में आई। कुत्ता नहीं तो। खाली सब सूत के खाई। बतावा, ई फुकौना, हम तो देवर के बड़ा उम्मीद कइले रहे। पता नहीं, बतावा, ई का ई बिगड़ले, सही, ई पियत ह, आज सिगरेट पियत ह, काल बीड़ी, आज बीड़ी पियत ह, काल सिगरेट पी, परसों दारू पी, फिर बियर पी, फिर का का करी। जात बनी, अब समझा देले, अगर ऐसे तो हमार देवर ना रहला। एन माई, जब काम करो कोई तबे घरे वो घरे पता करनी। ई बहुत हरामी हमार देवरान हो गए, जंगा चोट्टी, घर बिगाड़ू, सबका घर बिगाड़त ह। ए दीदी, का? देखलू ना पियत रहने हने, देखलू ना पियत रहने ने दीदी। हाँ, पियत रहने, का करी तब? का करी? तो का हुए, चौरा बनी, कोटवा चौरा हम मंसूरी हो गया, कट गल, उ नहीं का बनाऊ तू, भात होत, ई का हम बनावत? बनावत तू खइबू, लीलबू, सरकइबू? जैसे मालूम देता हमारे चट भयल मटन कचर कचर बोलत हऊ। तू ना बनाए सकतू, बाटी और संझा तू बनाबू, सबेरे हम बनाए, ठीक है? बाऊ बांट देल हमार। बाऊ बांट देले हन ना, तो बाऊ इहो कह के गल हन कि हाँ, मतलब, जो हम भरमा करेले, तोहू जल्दी कर ले। हम बाहरे ना आवन, दुइये साल ना, बल दुल्हन बाहरे ना निकलती, ई रीति रिवाज जाना तूने, हम कैसे बाहरे जाई? साल हम 5 साल ना निकलले, लेकिन हम घरे में के बनावत रहे, खियावत रहे, माजत रहे, धोत रहे, कचारत रहे, सब बाहरे से आवत रहे, चुप मार के खटिया बैठत रहे। और तू बाहरे से खट के आके हम घरे में खटे, नीक लगत है तो, हाँ? अच्छा लगत है ना? अच्छा लगत, कवन बेजाय हो करत हूँ, तो का बनाई? का जानी का बनेबू? मालपुआ बना दे, और का बनेबू? बना दे। टेढ़े मत बोलल कर, समझ में आयल कि ना? तनी अपने लिमिट में बोला कर, बहुत ज्यादा बोले लगल। के लिमिट पार कर दे, तो ही पार कर लू। तो ही पार। खाली गचर गचर बोले कर, लड़े कर, बस तोहार दिमाग सही रहला। देवरान और देवरानी मत रहा, जेठान बना कोशिश मत करे। का बनी, का बनी, तू इतनी बेर बना। एक काम कर, हमार मन रिकवच खाए खा, रिकवच कचौड़ी बना दे। रिकवच ना बना के दे, तो चाचुली का आग बना के दे दे। ये कौन बात है? हमसे दाली पूरी अपन सवेरे बनौले, अपने बनाओ भाई, तो पिरात हो तोरे। हम ना बनाए, कुछ ना बनाए, हम चलते ले चोखा रोटी बना के दे, खाए को खाए रह जाए। बुढ़वा आई मांगी ना, करेजा उसिन के दे दिया, खाए। तोहर करेजा अगर उसिन के देब ना, तो तोहरे में मालूम खूब मासा हो, बुढ़वा चिचोर चिचोर खाई। आ हमार तो हड्डी हो। कुकुरिया नहीं तो मांस कहिए। हम मर जाब ना तो हमार चार ठे लइका लइकी के देखी? तोके का? तोके ना काला खामोडा के भैली गधा आगे नांदा बाजे पगा। तोके के डर लाजो? खाली मुँहे के तेज हऊ बस। कुकुरिया नहीं तो आवा बना के दे दे। ऐसे बनाए ना तू खाइबा करू। आज ऐसे बनाए खाली अपना भर के, बुढ़वा भर के, अपने लड़कन भर के। एकदम छौका बाज। मजा आले, चली पहले बटोर ले, देखा थी लेड़ी ओड़ी यहीं हो गए। एक तो काम ना कर, कहते पूछे कर, "दीदी का बनी?" "ओ जन्नी, हम कब बनी?" हाँ, ई ना जानती कब बनी। हवा पुरवा पछुआ के पीहन। इनकर दिमाग ढेर खराब रहला। आय, हाँ, हमारे भरोसे पूरा बुढ़ऊ यहीं चिल्लाइया, त अपन करेजा उसिन के दीहन। एक काम करी, लेकिन झगड़ा लगा के बहुत मजा आएला। चुगलखोर तो नैहरे के रहबे करी, घर बिगाड़ू, यहू बिगड़बे करा। एक चला सब गाना करे, अब संजयवा जहाँ होई तहाँ अइबे करी। काली साड़ी ले ला राजा जी, बदन में छिपी जाई, काली साड़ी लेला राजा जी, बदन में छिपी जाई। अरे नैहरे में पहिरी त माई मोरे बरजे, नैहरे में पहिरी त माई मोरे बरजे। अरे ससुरे में पहिरी जेठनिया जरी जाए, काली साड़ी लाए राजा जी, बदन में छिपी जाए, बदन में छिपी जाए। सही बात है, काली साड़ी काहे लिया? यहाँ नहीं तो ना, खुदे वहाँ जा ट्रक चलावत है, दिन भर लुंड रहा है ना पी के, मेहरारू परिवार के चेत रहबे ना करे, मेहरारू परिवार के चेत हो कि अपने घरे दुआरे जाई। हैं? अबे कतो कतो संझे अइबे करिहैं, तब तक ही बैठल रहेंगे तो कहिहैं भौजी, लेकिन हाँ, धराए देली, धराए देली लत, मजा आई। अब लात खइहन। बहुत दुलरुआ देवर रहने है ने। अरे भौजी। जोर से बोला भौजी, का? अरे ई बतावा तई ने। हाँ। तू बड़की भौजी के बताए दे रहू का बीड़ी पिए था? तोहार कसम, बड़की भौजी का करे बतावे जाई? उनसे जानते हम तो इतना रहा ऐसे फरके, हम का करे बतावे जाई? अब तू ना कहीं नदी गढ़ जल्दी पी के भाग के पकड़ा गेला का? पकड़ा ये भाई के। लेकिन भौजी बतावत है, बड़ी मजा आवत रही पी के। अब फुर्तीलापन आयल ने? हाँ, हाँ, फुर्तीलापन एकदम। और हऊ जौन मनीषवा हवे ने, हाँ। हमें देखत रही, हम ऐसे कही ना, तुरंते ऐसे ऐसे करत रही। लड़की पटी, कहले लड़की पटी। बड़ी मजा आवत रही बीड़ी पिए में, लेकिन। हाँ। एकदम फुर्तीलापन सरवर, जौने ना तौने हम कह देवत रही। जौने ना तौने, वो तोसे पटी। और सुना, तू तो कहता कबो एको गर्लफ्रेंड ना पटले, लेकिन पटी तोसे ने। अब पटे, हाँ। लेकिन ए, तोहार स्कूले जाए टाइम होता ने। हाँ, वो जाते रहे, हम कहे चली भौजी बताए दे। एक काम करा, बैग वहीं है, तू स्कूले जा, ठीक है ना? हाँ। स्कूले जाए ने? हाँ। जा। जा, जा। हाँ, अब एक काम करी, जल्दी से जाई, कौनो काम कैली, बल्कि हमही चौरा लिया के बीन ली, नहीं तो ई ते औरू नहीं कौनो काम कैले लगे चिल्लाए। चली स्वेटर उटर उतार दे। बतावा, फेकल अपन बनइहैं, चाहे रिकमत बनावा, चाहे अपन करेजा पीस के दे, वही बुढ़वा खियावे। बुढ़िया तो मर गई, बुढ़वा इतना कलंकित रहे। स्वेटरो हमार ना सुखाले, सुखाए जा, ठंडा के महीना बाटे, बतावा, हाँ? या सुखाइले ना, हाँ, खाली चार ठे लड़का पैदा कर ले, हमारे अरे पतोहिया। का बाऊ? खाना उना न बने? दीदी अपन करेजा खिएंगे, खानी है। के का? खानी है क्या? एक बाऊ हमार करेजा खा ली। अरे मनई करेजा खा बाबा, उघाड़ ही। भैया हमें का टिर्रात है? हाँ? हाँ। क्या भुखा गया? अरे हम भुखा नहीं, और के भुखा? तू सब भुखा चाहे ना भुखा, तू सब बनवा तो खा ले हो। हाँ, खा ले, बस चूल्ही हाड़ी आगे, उनकर संजय पारी कह दे, उ जाके अपन बनावे। अच्छा, पारी अलगाए देत गए। नहीं, पारी ना अलगाई। राजा के जीते सब बन बांट ले हैं। हाँ? हाँ, बन बांट ले ले। हम कहत ही है कि खनवा उनवा जौन बाटे है कि न बने? हम का जानी? हाँ? हम का जानी? एक जने बाटे टिटिया के, वो का करता है, मान ला कोचिंग सोचिंग करता है, मान लो हम अपन लकड़ी ऊपर ही दे के बनवा ले होते। बनवा लो, बनाई के तू पढ़वा। उनके पढ़ले ढेर चिंता, तो ही बनाए दे देते का? ए, टिटिया के बाटे का पढ़त है तो? हाँ? का पढ़त है? पढ़ के तोह सब के लिए आई बाटी, हमार ला, तू सब खियाई के अघवा देता, उनका मेहरारू आए तो अघवा दे। अघवावत है। हाँ? ये अघवावत है बहुत। खाना पीने ना मिले? हाँ, खाना पीना नहीं। टिफिन बनाए के ओकर ना मिले? हम का जानी टिफिन बनाए का, उनकर हम अथुआ ले ली का टिफिन बनाए के? अगर खाए पिए ना समय से खाना पीने ना दे जाबे, टिफिन ना देबे, तू के दिने जिए, तू बनाने चला जा तो ससुर मर जाए हो। हाँ, मर जाए, मरे चाहे जिए, हमसे का मतलब है? तोर दुलारे के बेटा है, हम का जानी। दुलारे के बेटा बाटे, तू सब जौन बाटे हमार दुश्मन बनी हो। का दुश्मन बने? ये बड़की ओरी जाता कान खियौता कान? संजय तोही बटले रहला नहीं, अलगौआ भले सबेरे ते बनाई, जोतिया सजवा ते बनाई, सिमवा, तो काहे हम ही बनाई? हाँ? अच्छा, तू सब पारी लगावा। काहे ना पारी लगाई? जाए, आज तोहार लोलो सोहरा, उनका सोहरा, खाना सोहरावता चाहे। कान? जाए सोहरा, सोहरा ना सकत है, उन्हें सोहरावा नहीं, हमार ना सोहरावा था, कम से कम उन्हें सोहरावता कान तू, हाँ? हमरे घरे आए तू सबके चाहे जौन मचाए हो ना, बर्दाश्त ना कर पाबी हो, बता देते हैं। हाँ, बर्दाश्त ना कर। हाँ? तोहे सब चाहे बाबू हन हमार, अब इन्हें खाना पीने समय चाहे तैसे झुरान जाता है। झुरा जाता खान के करे भरोसे, अपने भरोसे फन ले, दूसरे के भरोसे झुराई तो सब जिंदगी भर का ठीका ले ला, का खियौलक तोरे बेटवा का तू है। तो आते भतार बाटे, 1 रुपये ना देता, सुरती पानी कमाई ना कहाँ कमैया जात है, के करे जात है, मारा रहे में कमैया। हम पावत है, हम खात है, हम हमसे ज्यादा मत कर, हम ना बनाए, समझला ने? ना बनाई। हाँ। ना बनाबू हम। ठीक बाटे, चले देखे के चला बना तू। चली है बतावे कि हम ना बनाऊ। आई है बतावे हमें, अब भाई एहसान करत है। हमें खाना वाना बनाई देना है, 10 रुपये तो जा बिस्कुट खाए हम कोचिंग के अब। तू 2 रुपये देता सब। अरे 10 राजू। तू 5 रुपये देता है, मुँह से दवाई खाए के मर जाए। का बात करता है? सब का यार? ऐसन का है? काहे के ना है? हाँ? तू पढ़े जाता है, और तू जने बियाह शादी करके ले आए बाटे, वो सब कमाई कमाई एक पैसे देते ना आए हैं, और तू पढ़ के तू हमें सिंहासन बैठे हुए, रथे बैठाए के हमार लाश ले जाबे मरकान के बनारस। आ, तब का? तू का ले जाबे यार? ए राजू, कैसन बात करता है? 10 रुपया ना तू, जब हम बिस्कुट खाए कोचिंग जाबे। ना, विद्या कसम। विद्या कसम? हाँ। हाँ। जवानी कसम खा। हाँ? जवानी कसम खा। अब कहाँ जवानी रह गई? ए, जवन रही, तवन रही ने। पहले वाली? हाँ। जवानी कसम। चलो ठीक, जाते ही हम। जब ना देबा, जाते ही। जा यार। जाते ही यार। हमारे बात है। अब हम देब दुई पड़ाका। आजा। ये चल, आज हमार खून सोमार बाटे। जे आवत हमें धौंस देता है। संजइये बेटवा के जो बड़े इतना लाड प्यार देत रहे, बतावा, आज ओकर डांट दे हम, ओकर डांट दे एकदम झुराई के लकड़ी भ जात राम, डांटे के डांट दे, लेकिन पछतात ही हम। पापी यही, कसाई यही, जवन हमें ऐसे बेटवा के डांट दे राम, इतना पश्चाताप होत बा है। अब इन्हने जवन बाटिन, अपन स्वास्थ्य पानी बनाए हैं, फिटनेस बनाए हैं, अपना खात हैं। अब बुढ़वा के और संजइया के इन्हने देख के जरत हैं। चला ठीक बाटे है, अब चलता ही सीमा के लगे, बड़की के लगे चलता ही तो उनका हम देखी का करत बाटे। ऐसे बनाए के तो मर जाब समझ पहले दोनों बाप पूत। भाई, जाते ही बड़े पापा से पैसा मांगे, लेकिन देबे नहीं किया ना, कहाँ पेट हे संजय, हे। हाँ? अरे राजा, हम कैसे कैसे आवाज से देख रहे कोलिया छेड़े। ये एक काम करा, ई ला 100 रुपया, 50 ठे खा जाया, और 50 रुपया में पांच बंडल बीड़ी लेके यहीं मिले आ, यही अड्डा पे। अरे भौजी, बहुत तेज भूख लाग रही, सही के जोन दे दे। बीड़िया पियत नगर लगत है ना। अरे बहुत मजा आवत है। अब नहीं एक पटनी है, और दोबारा बंडल पीवन, तीन चार ठे पटनी है। अरे तब तो बहुत मजा आए। स्कूलों में के पढ़िए, जौन के नाम लेबा, उ पढ़ जाइए। हम जाते ही लेके आओ, यहीं बस कोठी के लेके हाँ, यही मिला, हम भाग जाती ने, आओ देख लिए, ठीक है ना? ठीक, ठीक। हाँ, जा, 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 जा। एक काम करती, बीड़ी पिया पिया एक टिबिया बना रहे, मर गया, कुल हक हिस्सा हमार होई। बुढ़ाई गजब चीज है, बतावा, कहे हैं तीन पन होत, बालेपन, अब सयाने जवानी वाला पन, अब बुढ़ाई वाला पन। हमार समझे के गई। अब हाँ सोची थे बड़ा घबराए, भगवान मर जाब त कैसे का करब जब मर जाब त, हैं, बतावा। अरे जब से आई बुढ़ाई हो, अरे जब से आई बुढ़ाई बीतल जात समैया, खबरिया कहिया लेबा भगवन। सही बात। अब बुढ़ाई आवत एक एक दिन मौत के करीब चलत ही, मौत के मुँहे कोर चलत ही। भैया हो, सबके जाए के बा, का हम यहाँ जा बड़े बड़े चला। ए ज्योति, दुल्हनिया रे, पता ना के, ए सीमा, सीमा। ए बाबू, ए बाबू, एक बात रहा है। का आ गयो? का? मतलब कि का बात है? ए बाबू, बताई ने। कैसन हाफत है? बच्ची जवन है ने, हाँ। संजय ने, वो दूसरे लड़की से बतियाए, बाबू बज चुकल हवन, ठीक है? चुप। ये न पड़ाका मार दे, बहुत दिमाग खराब हो जाए। ये अपने सिंदूरे कसम बाबू, सही माना, ये दूसरे लड़की से बतियावत हैं बाबू, आज ना बिहान फंस जाएंगे, इज्जत गवा जाई। और तू जावा पगड़ी बांध के बता, मौर बनवाए के लेके जावा, कौनो के लेके भाग ना जाए बाबू। पढ़त ना हवन बाबू, पढ़ने के नाम पे उ कलंक हवन संजय, पढ़त थोड़ी ना है। अच्छा, फोने में लड़की से बात करत। तब का, एक दिन राती के उठे हम गए तब भाई ऐसे भवाई जात है नहीं। अब उ और बतियाइया तो और टिड्डा जाए, उनके टीबी रह गई। आ खाने ना बाबू, हाँ। उनके लबेरिया भले खाने ओने ना एको कबार। हाँ, खाना देले, खाना ना खाने। आ दिन भर वो टच वाली मोबाइल लगे आके पता नहीं कैसे बतियावत रहन, कैसे ना बतिया। ये देखा बाबू ने, उनका बोल जाला कि हमारे मोबाइल से कहाँ ने भौजी दे दे तो बतिया। हम अपन मोबाइल जब देब ने बतियावत की ने, हाँ। तब वो बतियावत की देब ने, तब तू हम बोलाई के लेके आई, तब तू देख्या ने, हमारे पीछे पीछे तू आया, ठीक है ने? सही बात, कानून सबूत मांगत है। हाँ। जब तू हमें उन्हें पकड़वाए देबू ना, हाँ। उनका हम मौलक पहुँचाए दे, तब इतना पर खात पियत बा, तब देखते ही ना लागत। हाँ। ये टच वाली मोबाइल ले कतर टच हो गए हैं। हाँ, कतर टच हो गए हुआ। बहुत सही, लेकिन बाबू, तोहार संस्कार बहुत बढ़िया है ना, परवरिश बहुत बढ़िया कैले है। अरे परवरिश के पगला देखत हूँ, हमार बॉडी कोठी देखत हूँ। हम सोचे रहे हमार बेटा हमारी के ना भूमतवा ही खराब है। अच्छा। एक बात बा, हाँ। जब बतलाए लगे ने, हाँ। पकड़ाए हमें के। हाँ, ठीक है। हाँ? ठीक है, उ अइहैं ने, हाँ। और जब जब देखे संजय आ गए पढ़ के ने, तब तब संजय में बोलेबे करिहैं। हाँ। तो मंगवा के तू हमरे पीछे पीछे रहे ने। अच्छा, अच्छा, बाबू, अच्छा। चला तो उनका आवे के समय हो गया। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे समझ पहले हमार आँख खोल दियो कि बतावा, तबई तब सोचा तही लड़कवा हमार कैसे दुबरान जात बा। जब समय से खाबे पीबे न, समय से अउबे न, आराम न करबे, पढ़ाई लिखाई ध्यान देबे त कैसे ससुर तू रह पउबे? हमरे त बड़ा टेंशन होत, कतौ टिबियाई के मर न जाई। हाँ? समझ आवा भगवान, हम का सोचे? हे बाबू, एक बात बताई? हाँ। हमके देखा बहुत बुरा लगत हो। का भे? अच्छा, ई बतावा, ई छोटकी हमसे कौनो गलती होगी का? नाही बाबू, तोसे गलती ना भला हुआ। ई छोटकी कैसन छोटका देवरवा के हमरे बिगाड़त ह, संजय के। तब अब कहा तू बिगाड़त है, कहा तू बिगाड़त है। अच्छा, ई बतावा, ओके का चीज के लत लगौले हा? हमरे समझ में ना आवत ह कुछ। हमरे खुदे समझ में ना आवत, तोहार सही के मसेदू नहीं, हमार बेटवा जौन है, कैसन है, हमरी की नहीं है। अभी दुबरान चला जात बाटे, कौनो समझ में ना आवत, का होई के बेकरे। हमके नहीं पता बाबू, देखा जिंदगी रातों काल करत करत हमरे बस के काम हम ना हो। अच्छा, तो खाना पीना ना बनावे तो यार? काहे हम बनाए, हम ही बना के दे, और सब का पुरवा पुछू का हवा पिए। अच्छा, उनसे कहा कहीं कह दे, बड़ी दीदी बनावे, और बड़ी दीदी से कह दे, वो बनावे। हमरे बस का ना बाऊ, जितना हमसे कार हो तो करत हईला। आ हम अपने जांगर से ऊपर ना काम करत जाब। अब कितना हमरे मासा है, कितना ना, वो करत तो रही। सही है बिटिया, हमार मतलब ये है कि तू सही खानवा ना बनाबू, हम कमाई धमाई कबई खेती गृहस्थी से ले आवत ही, और छोटका लड़के तोहार देवर जौन पढ़त लिखत है, जब समय से खाना पीना बने के देबू, समय से खाए पिए तंदुरुस्ती, तब देहिया में आए ओकरे कि हमरे समझ में ना आवत। अच्छा, ई कैसन बताओ। भा जाती? अच्छा बाऊ, ई पहले बतावा, हम जब बियाह के आल रहली, तो हम 4 बजे भोरे में उठ के काम करत रहली। अब नियम कानून कुल बदल गयल, एन्हा बदे, एन 8 बजे सुत के उठत हई। हम ही करब त करब। नाही बिटिया, एक जनी काहे करबू? जब दुनू जनी बाटू तो बाँट बखर के दुनू जनी करा। त हाँ, तो ओनहु से करवावा, हमहू न करब, हमहू बहुत काम कैली, हम न करब, हमरे बस के ना काम हो, ठीक है? कदा करा। बाऊ, देखा, ओतना दिन नाई केहू रहल, त ई होत कि चला हमार सास ससुर रहन, देवर रहन, के करी? अब करवैया हो गल, त अब न करिए, तब कहिया करी? नहीं, नहीं, एकर तो सही कहा तो सीमा, तो पूरी जिम्मेदारी निभा रहू है। हाँ, अब न करब। अब करब, जो उतना हमसे कैली, अब हम जब खेते में से करके आवत हई, बहरे से करके आवत हई, तो खाना ना बना सकत हई? बिल्कुल बना सकत हई। बनाई, बर्तनो माजी, झाड़ुओ मारी, कपड़ो कचारी, गुरुआरे जाई, कुल करी हम ई खेते बारी। अकेले तू कैसे करबू बिटिया? हम तो जियत ही ना, कैसे सवेरे भैया? से बिना खैले ही बाऊ, हमरे बस का काम हम हो नहीं बाऊ। तोहरे बस के काम ना आइबे तो हमरे बस का भी कुल करब धरब बंद, खेती गृहस्थी हमरे बस के ना आइबे। जितना भयल उतना कैली, अब ना हो पाई, बस ये सोच ले। ई ना सब ऐसे जुआ छोड़ देबे अगर। ये बाऊ, एक बात बताई? हाँ। बात है तो बतावा तब पहले जब बैठे। सुना, ओकर बात खत्म करा, काम धंधा। हाँ। ई छोटकी ना, ई जौन जोतिया हो। हाँ, जोर से बोल, सुन। अरे, ई छोटकी जौन जोतिया हो। हाँ। संजय के उहा मालूम है, बीड़ी पियावत हो, गुटखा खियावत हो, अब मालूम है, उहा उनके नशा पकड़ावत हो। ए, का बोलत हऊ, असत बोलत हऊ, है वो असत ना बोलत बाबू, हम सच बोलत ही, तो हमार बात करुआ लगे, का सब घर में बड़ पतो आइला, हमें पता का सही है, का गलत होता। इतना जिम्मेदारी हमारे बूढ़ा हमके गइल सौंप के। तू कहा तू बिगदावत, तू कहा तू बिगदावत। ज्यादा मत अथुआ कर बाबू, अगर तोके ना विश्वास हो। बाबू। हाँ। ए बैगवा ही रख दे सही। जौन कुत्थवा उपारे रहे बसवा के। हाँ, हाँ। जाते ले आओ, खाना वाना बनावे के काम दे, कौड़ा तपाए। हाँ, ठंडी के महीने आई बेटवा। वही जाते बस कोठी तरफ उपार रखे रहे। अच्छा, जा। जाते पहले अइला ना, खाए पानी ना, खाए के नहीं, हाथ गोड़ ना धो के, पढ़ के आवत ना, ओकर जरूरी है। देखा, अच्छा, एक बताओ, जिम्मेदारी खाना रहे तब न खाबै। चला, ठीक है, ठीक है, कहता खाना ना, जा करा अपन काम। खानवा से तानी ताना सवतिये झार मचायो। एक काथे नो बनाई, काथे नो बनाई। अच्छा, जा तू कुछ लिया, ना कुछ कौड़वा चाप भैया, चट्ठा आलू भून के ऐसा ना बाबू ना, अगर तोके ना विश्वास हो ना, हाँ। एनके उहा लत लगल, आज तू चला अपने आँख से देखला। अच्छा, बीड़ी पिए के? हाँ। हाँ? बीड़ी पियत हन, गुटखा खात हन, सिगरेट पियत हन, का जानी का का करत हन। इतना तक कि हम उनकी लड़की से उल्टा सीधा बतियावा सुन ले रे बाबू, 12 बजे रात के। चला, ऐसा ना, अच्छा, चल, सुन, ऐसा तू पीछे पीछे चला, चला, देखा उनके घर। अच्छा, चल, हाँ, चल, चला, बिना पकड़े ना। हाँ, चला, अपने आँख से देखा, कान से सुना तब माना। चला, चल, चला। आराम मत जाए। चला, ठीक बाटे है, चला, तो टेंशन ना होए, बुढ़ा के शरीर बाटे हमार, बतावा, ये लड़किया के मरे चाहता है, खाना पीना ना देता, टेंशन ना होए, बतावा, तो चली बतावा। ऐसे होत के दिने चले बतावा, अगर ऐसन होत होए, अगर वो मान लो ओकर इल्लत उ पकड़ाए होए तो उन्हें पीट के बहाए दे। यार भौजी के बुलाए रहे, यहीं पता न कहाँ रह गई अभी तक। पाँच बंडल मंगाए रहे लेकिन पूरा ना लेके आई, खाली एक ठिनी में काम हो गया, पूरा लेके का करबै? कब तक जो है परे वहाँ बाबू ने आई जाए, बाबू कहे कौड़ो तापे बिना कुत्ता लेके आवे के बाटे। देखा कब आवत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे भाई, इधर, भाई, इधर। बिड़िया ले जाए। पूरा ना लेके, एक लेके आए बीड़ी छोड़ा। आउ जौन मनीषवा काले, उ फोन कैले, बतिया ला, तू से पट गई। हमसे चिट्ठी देला, चिट्ठिया गलि गल बिलौज हम रखले रहली, नहाइली गलि गल। अच्छा, नंबरवा देहले से का अच्छा, नंबर दे दे। रुका, लगा दी तब। बतिया नहीं, प्यार से बतिया, पट गई हम। हाँ, ठीक, ठीक। बीड़ी के मजा आ गया। हाँ। इधर, इधर, पर, हाँ, बोला। हेलो। हेलो। हाँ। का हो, कैसे बाया? ठीक है, तू कैसे है? अरे हम बहुत बढ़िया ही बाबू, तू कैसे है? हमहू ठीक है। तो हमारे याद वाद नहीं आवला? याद तो आवत, लेकिन कहीं नहीं आ सकत रहे, कहाँ से कि अब तू कुछ कह दिया तू तब, अब तो बात थोड़ी कुछ बनी। अरे नहीं बाबू, सोना करेजा, हम तोरे बिना ना रह पावत, एकदम बेचैन है। बाप रे, तब कहिए मिला जाए? कहीं जब कहा, तोहके बदे हाजिर होई। अच्छा। हाँ। तब कल मिला जाए, नहीं तो आज रतिये में आवा जाए। आज रतिया में? हाँ। जब कहा तब। ई बताओ पहले, खाना उना खइला? अब आई ना आई। ऐसा ना, तोहरे बिना ना एकदम हम बेचैन हईला, हम तो कब हम देखी तो है। अच्छा। बहुत सुंदर लगला तू। हाँ, महूँ देखे, बहुत नगद खाऊ तू। नगद हइला ना? हाँ, हाँ। हाँ, और ओकरे आगे कौनो बात उत बढ़ी? हाँ, हाँ, बढ़े, बढ़े। लेकिन फोने में कैसे आप बात बढ़े? अरे नहीं, पहिले बतियावा, तुम्हार बाबू है, सोना है, करेजा है ना। हाँ, हाँ, ये तो कुल हबई की, लेकिन अबे उतना टाइम बा नहीं, बाबू के लगे ले जाए, कथा देख के। ऐसा ना, ना। मनीषा। हाँ, अरे दा, हमरे जानू के फोनवा दा, हम तोसे का बते। हमार बैटरिया कम चार्ज है रानी, रात में बतिया, रात में बात करा दे, रखा। चला, उनसे मालूम है, बोल दा, I love you too। हाँ, सेम टू यू। हाँ। ए, एक काम करा। हाँ। बीड़िया लपेट ले, कागजा पियल जाए। बटे। हाँ। हिम बा, हिम बा। ठीक है। ये लपेट के पियल जाए ना। हाँ, तब ज्यादा मजा आवे के जा। के जल्दी पटी। अब, अब, अरे, अब, कहाँ गिराई दी? अब, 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 थूका, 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 थूका। हाँ। एक तू, एक हम। हमहू पिया। नहीं, तू मत पिए, पहले हम खाली, हम खाली, हम खाली, हम। अरे। अरे, हमहू गिया रे, हम थूक। बाबू के माई, बतावा, कहत रहू है कि तू उनका संजय के आदत खराब भइ जात बाटे है। ऐसा हाँ? ना, ना, आओ, दू फूंक और ले ला। और ले ले, ले ले, और ले ले। अरे डनिए दलिद्रवा, तोका नाई समझे रहे कि ते बिगाड़त है, ओका कहत है, ओकर चाल चलन आज सब दुबरान जाता है। अब बाबू देख लेला अपने आँख से ना। अरे तना नहीं। हाँ। हेलो डार्लिंग, हाँ हेलो, हाँ, ही खड़ा है, कुछ सुनत है। अच्छा, हाँ, ये नहीं रहे ये ना। बतलात रहे। हाँ, वो बाबू हम चल के ले सुना हाँ, ना, कौआ लगल बल्कि ना उड़ावे। लड़किए काहे कि और आगे बात बढ़े, काहे कि और का बढ़े, हाँ। अब फोनवा से कितना बढ़े? नहीं, ये बाबू, पढ़ा नहीं। था तू? ए रहीन। हाँ? ए रहीन। नहीं। ए रहा। नंबर ही एक दिन। नंबर, केकर नंबर रहा रे? केकर नंबर रहा? एक लड़कियन से पट गई है। अच्छा, लड़की पट के तू पटावे बैठी हो? ए, हाँ? अगुवाई करे बैठी। इहे तू ओथा करत बाटू, अगुवाई करत बाटू, अगुवाई करे बैठे नहीं। अरे, चल। नहीं बाबू। चल, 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 चल। अरे बचावा, चल, मार से के ना बचाए? मार के वह खराब कर। चल, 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 पहले चल, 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 चल। मन बढ़ावे बाटू तू। अब बतावत हूँ का? हाँ? अरे? हाँ। का सिखवत है का तई? हाँ, का सिखावत हाँ? ही हम? बीड़ी से पिए सिखवत है, हाँ? और जौन बाटे है कि हम बीड़ी कहाँ पिए सिखौली है? कौन प्रूफ है? नहीं बाबू, कुले सिखाए हैं। नंबर तय लिया दे है लड़की के। बतावत रहे हो कि अगर बीड़ी पीबे तो लड़की पटिहे, ओकरे बाद हाँ। पास रही होए। बड़ा हाँ? ईमानदार है। मारू हमार लड़के गंवा दी तू, बतावा। यही में कपना हो ना, वैसे तो वो सोचत है। बड़ा इज्जतदार है ना, बड़ा इज्जतदार है लोग। ऐसा करा। हाँ। ये हमारे घरे रह ले ना आज। हम लोग लगत है। सीमा, ये हमारे घरे रह ले ना आज। हाँ, ना रही हमसे तो खाना पीना ना बर्बाद है। अब बेटों को बर्बाद कर देता है। हाँ, बड़ा इज्जतदार है ने। इज्जतदार नहीं है। नहीं, इनके मते सब इज्जतदार ना, धोखा पी ला, तड़ाका मार दे, वहाँ दिमाग खराब हो जाए। हाँ। समझे? मरता है ना, करे रे मारा ना। कब? करे, तू मारता ज्यादा ना, जिन मार दे। बोला, काहे ना बोला, बोला, जो मार, करब कर ले। मारब एक चप्पल। करे। मार, हम दू चप्पल मार, मार के दिखाया, अगर लड़के रास्ता भटकत है, तो उन्हें रास्ता पकड़ा जात है, तो बीड़ी पियावत है, खाना ना समझ देत है, तब ना। ओकरे बाद जौन बात है मना तो कैले रहे। नंबर लिया के देत है। तो मान के रहे। मार के हाँ, फिर हमार कैसे? निकुरा कटावत है। बड़ा ना कुरवा है, बड़ा इज्जतदार के चोदल है तो लोगन। का है? कुछ ना। निकुरा नानी। ज्यादा जिन बोले। तू ज्यादा मत बोला। दिखाता है। हम कम बोला थे ना, तू कम बोला तो का हमसे? तू तो हमसे हमार माई बना चाहत हो। सीना। अब मार भी ये पड़ा का ज्यादा बोल। मारबू तू? हाँ, मारा। हम मारब। मार के देखा। तै मारबे? मार, मार तो हो, मार तू ना। मार। ले, ले। बड़का मुँह पावे आवे। मारा बहे मुँह पड़ा का तो। तो हमसे ज्यादा हो हमारे हथवा। चुप रह, तो हो मार खाई जा बाबा। मारी। हमें घर हमें मारबे का? मार के दिखाओ भाई। ला। ये तो मन मारू बा। मरबे तई? हाँ, हाँ, चल ना हाँ। मरबे? हाँ, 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 बेटा, तो बिगाड़े है ना? सुगा के मारा, बिगाड़े है कि ना? बिगाड़े है कि ना? हाँ? बिगाड़े है कि ना? हाँ? बहुत बिगाड़ दे बा। काहे के मारे का बिगाड़े रे? तई, हम जाए रहे ना? हाँ? करे? मार माई बनाई आई हो तू? अरे, इनकर माई पता न कैसे संस्कार दे हैं। तोरे माई का संस्कार देनी मर गई नी। तोहार, ओकर माई मर गई, तोहरे माई जाया माँ समझ में आयल कि नहीं? तोरे माई पे हम जाब। तोहू है। तोरे माई पे हम जाब, तोरे बाबू हम जाब। अब तोका रहा न देबे, समझे? पुरनिया, आइ के मारे हमार बेटवा के बर्बाद कर। नहीं, ये नाचे कैसे कर मतारी नाचे। अरे हम का कह दे? इहे सारे ये क्या छोड़ा है के मारा? मारा? इहे वैसे के। हमार मार शोभा न दे जानू, समझे? हम तबे? भाग, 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 भाग। हाँ, ये लड़का ना है बाबू। देखा पतोहू, सीमा तू ही एक लक्ष्मी हो, भक्षिणी है, एक हटावे। कहली तो तोहू बुरा लगत रहा। बुरा ना लगत रहा। हाँ। हम सिखौली उनके ने, उनके हम ही सिखावत रहली, कहाँ से सिखावत रहा? का सिखावत रहा? कैलू ना सिखा के नाम सिखा के बड़ा बढ़िया के तू। नाम रोशन कैले। नाम रोशन के बढ़िया कर रहा है जिंदे। वो आठ पौले बाइन ना। हाँ, गस्ते। कहाँ भागी? हाँ? अपने नैहरे जो। काहे नैहरे जाई, बड़की नैहरे के? बाटे। का कहला है? संस्कार ना सही, तोर माई बाप पता ना है। का हमार माई बाप? अब खटिए बैठ जाबे तै। माई ससुर के खटिया पर। अरे तोर ससुर है रे। ससुर है यार, हाँ? ससुर है, बड़का लच्छीला रखत है। पटवाई के हो, समझो? पटवाई के हो, पता नहीं, पता नहीं, अगुआ सार बझाए दे, तू का हमरे घरे छछंदरिया हाँ, मुसारो पता नहीं कैसे गाड़ी हरदी लग गई। पता नहीं तोहरे दूसरे खा गए। तो हाँ, तोहरे कहाँ गोरवा, कोई बट्टी साबुन लगी तबो ना उजर हो। चुप रहा, तू ज्यादा जिन बोला, तू तो सबसे के ना बोले, वही मलकाना चलाए, वही चलते कोई मलकाना दे। ए घरे के मलकिन नहीं, बड़ पतोह है। जा एक बेला बनौती का एक मलकिन है, सुधारत टिफिन बन खाना देत रहे, तू बाटू है, ओका बीड़ी पियावत हूँ, लड़की के हाँ, पियाई, पियाई बीड़ी, और बतावा, और बिगाड़ब। तू ही कहाँ रह गया वो? ओकरे तू ही रह गए हो, तू ही रह गए हो, तू अब से बाऊ रहली? हाँ? अब से रहली। रहे न दे। अच्छा, ई बता, ई तो जाना थी आदमी दू मेहरारू रखले, लेकिन ई कबो ना सुने कि मेहरारू दू आदमी रखले। के भाड़ा पर रखबा, और बतावा तू। ए भैया का संस्कार है सीमा, औकात रही तब आदमी रखे। अरे बाबू, हम ना लगब। ऐसा करा के तो ये चली जाए ऐसे अपने नैहरे। ना जा, का लड़किया कोरा उठा के ले जाबा, फेंक देबा हम्मे। बिहा गवन के आली भाग के ना आइले के औकात ना पर पंचायत हमें निकाल दे, ना जा, ते काल के कर बिट्टी। ये काल के कर। काल, काल के आई रे, चल के रे। अरे, एका घर दे, जेका जाए दे। कोठवा को दे दे। रहा तो ही बेलसा लेके, तो ही लेके बेलसा। रहबा करब। मजा आइल बीड़ी पिया में, लेकिन ओके मजा आइल। मजा आइल। एकदम मजा आइल बीड़ी पियले से। तोहार संस्कारवा ही ना है सही, पता ना कैसे तू हमरे घर चली आ। तोर भतरो दारू पियत। हाँ, हमारा भतरो दारू पियत है। आज बनाए ना, भले बताई तू है, हम बता देती है। आवा खायू, बैठ के खायू ना। खियाई जाए ना। इतना खिया तो पता चली। ऐसा कर तू ना। हाँ बाबू। एकर खाना जब दे तू परसा कर तू ना, तू ही बनवा चार दिने। हाँ। भाई मजे के नून ना देवे करे, एक आध दिन मजे के मरचा ना देवे करे, खुदे उबिया जे कहे मल के रहा। ऐसे करी ना, हाँ। हम तोके खिया ले, हाँ। अपना भर के खाना निकाल के रख ले, हाँ। और छोटका दिन खिया ले, और एकर साथी खाना ओइमे छोड़ के, हाँ। और ओइमे नमक ढेर के डाल ले, और ललका मरचा डाल ले कि एकर बाबा सिरू से भाग जाए। हाँ। सही रही ना? ई ब्रेन ना, कंप्यूटर तोहार काम कर हाँ, सुना। बाबू, बहुत एक आध दिन जरल का मोबाइलवा ना जेब कर, कह दू छौके रहे, वो सब खाए, जब पकड़ा जाए, कह दे, वही से सब खाए ने। हाँ, हाँ, सही कहला। अब कह दे, मालूम है, उतना से तेला लाल हो गल, जर गया। हाँ, हाँ, जर के, जर के। हाँ, बाबू, बहुत बढ़िया दिमाग है। बहुत दिमाग बढ़िया बाटे, आवार तोहे रहा नहीं देवे, का समझा? हवा जात हो। जात है? हाँ, हवा नहीं जात हो। तो जात है, तो उनका इतना भर देना चाहिए, अघाई जाए वो, अरे समझा? चला, चला, चल, मजा ले ले, मजा ले ले। चला। लौट कबो अइबन का, ई रहा है बेलस के कुकुर गया, ये कुल करावत है। अरे, नहीं, अरे, बीड़ी दुकानी, अच्छा। नहीं, अरे, तो हम दारू पियत रहे, बाऊ के जबावा से चोराई के। ये पियत रही। तोसे कौन मतलब रहा? हम पियत चोराई के ना चाहे जो, और कुछ कहबू? सूंघत रहे। और कुछ कहबू? हाँ? दाई जाने आपन नाई जवन कहे बाटे, बतावत हईन कि हमने उन्हें झगड़ा होई। जा। जा, रहा, यही बेलस का भाई भाई खिस्सा का के ना जा, तू जल्दी मरबा। के? तू जल्दी मरबा। मरब तो अपने तेरे हम तोहन नेवता दे, हम देव कह के मरब। अगर मैं तो तेरे ही कह दे, तोरे जियते हम। तू का कह देबू? कल दिन नहीं कहो जा, ना बाबू, कल दिन नहीं कहो जा। वो नहीं, नहीं खोया जाए। बाबू, मैं माफ कर दे। केथा भी ने? बहुत बड़ी गलती कर दी। गलती। सुना बाबू, अब वो लड़का के बियाह हो जाई तबे नहीं है, नहीं तो ओकर गाड़ी हद्दी लगा बहुत सही। सुना, हम ना कुछ करब, मलकिन यही ने। ए दीदी। अरे जा, तोहरे ऐसन है दीदी, तब मलू चट से, तब दीदी का इज्जत ना रहा, अब दीदी का इज्जत कर दो। अच्छा बाबू, देखा कस के ना मरले रहली, ऐसे कैले रहली बस इतने, इतने, इतने बाबू कस के लग गल है, हैं? इतने, इतना लागे क्या? अब लगल है? लगल है? अरे, इतने में कहाँ लागे? ऐसे ही धीरे से तो मरले रहलू, इहे बतावत हईला। रहा लोगन लेके हमार हाय लगी। अरे घूर देहली, मार देहली कस के चटाका, ही, हंस देहली, अरे, ही, ही, हंस देहली। करियाई के मार के तमाचा। ला, अरे रहा लोगन लेके। हाँ, रहा। आओ, सुना। गईल, अब बढ़िया बा। अरे, हमने एक दुई पड़ाका मारे से गई थे, डहान से गई। अरे, दू पड़ाका मारे से हम चार पड़ाका गईल, बढ़िया बा। बहुत बढ़िया सीमा बिटिया, तू मलकियाना, मलकियाना कुल देखा जानो। अरे, उ तो हम घरवा के मलकिन हइये हइला। अरे, एक मलकिन है बाबू। कुल, हाँ? उ ज्योति भाभी कहाँ गई हैं बैग वैग लेके? तुम्हारे कमर तकलीफ है बे? गई नी, माल खोजे हाँ? नहीं, अरे। पूछत है काहे, कहाँ गईन, कैसे अरे गईन? ज्योति गईन नैहरवा, संजय सुसुकी दई के रोवई। संजय का घंटा रही? कोठा पे रोवई, अटारी पे रोवई। कोठा। बस बात यही रही कि रातिन तुम्हार सेटिंग कराइन देती। अरे सेटिंग तोहर करा देती तो सेटिंग अब गईल तोहार, अब गईल तोहार सेटिंग गई, जान लग तोहार जिंदगी बच गई, तू टिबियाई के मर जाता, तोहार भौजी एस रहा जना, तोहे खिया पिया टिफिन सिफिन देत रहे, बीड़ी पिया सिखा दे, और जौन बाटे लड़किन के नंबर दे, ससुर तू कहाँ समझत, कहाँ दिमाग नहीं तो राजू, कुल छूट गया। हाँ? छूट गई कुल। तो वो छूट गई। हाँ, छूट गई, जाए दे। ऐसा ना, ना, देखा, कायदे से पढ़ा लिखा, अच्छा लड़की देख के, अच्छा घर दुआर देख के, खूब बढ़िया से तार शादी बियाह कर दे। अबे थोड़ी शादी बियाह करेंगे। हाँ, तो जैसे बतियावत रहा, हेलो, हाँ बाबू, हाँ सोना, अब बाबू सोना तोहर निकल गया। एक बात बा, निकल गई। सुना, हाँ, निकल गई नी ने। सुना, सीमा बिटिया, ऊ रह जाते साल तमाम में खटिए धइ लेते। हाँ, धइ ले, धइ ले। खटिया नहीं, इनके मालूम है, लबेरिया हो गल। लबेरिया का हमर राम घाट है, ससुर के ले जाए के परत, ऐसे कहे। अच्छा, देखा, अब ना बेइज्जती से बर्दाश्त सुना भाई, जहिया संजय, हाँ। तोहार भौजी आए, तोहार माई दाखिल है, जवन कहे अच्छा बुरा, ओका तू माना, सही राय बताई, समझे बेटवा? हाँ। अच्छा, ये बताओ। पढ़ा लिखे। हमरे छोटकी बहन से शादी करबा का? अरे भौजी, हमरे लाज लगे। हाँ, जब हंस दे जान लगे। हाँ। ये आओ, बिटिया तू ना जाता हूँ, सीमा। हाँ। जब लड़की से कह दे शादी करबू, हाँ। और लड़के से कह दे शादी करबा, जब हंस देने, जान लग पक्की बे। अच्छा बाबू, पक्की उक्की छोड़ा, हमें ना बाबू बस गैस बनावत है, 10 रुपये का बीड़िए पी ले, गैसिए पटाई जाते है। अब बीड़िए की लतिये ना गेबे ना? लतिये कैसे छूटे राजू, पता नहीं। ये आवा, एक मुक्का मार, जितना गैसिए तोहार कुल नहीं, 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 मत मार, मत मार, मत मार। अच्छा, ई कर, भौजी गोड़ धर, भौजी जवन कहबे कर, गलती होइ गई, माफ कर, हाँ। अरे माफ कर। माफ कर। माफ कर वही शर्त पर कि जब तू बीड़ी न पीबा तब, ज्योतिया से बतियेबा न तब, 1 रुपया फालतू खर्चा न करबा तब। खर्चा करब। ठीक है ना? पक्का, पक्का। पहली बात तो जब तक पढ़बे लिखबे तोहरे हाथे मोबाइल न रहे, जैसे शादी न हो जाए, का करही? अब का करब मोबाइल? चश्मा कहाँ लेके जाबा? ई चश्मा हम लगाई, जना तो आँख खोलबो देख ले। तू। तब देख ले। तोहई ना जब सही बा, भौजी। हमरे ऊपर निक लगत। तू देखबे भौजी के? भौजी जितना तोहार कहा है उतने कर, पतोह वही न, हाँ, तहूँ वही, बेटवा है, सब के देखत। बढ़िया लगत हो। हाँ, एकदम बढ़िया लगे। जना तो आँख खोलबो ले। हाँ। चला बाबू, हम जाते दुकाने। बाबू, हमरा ठीक लगत है ना? बाबू, बिट्टी है लगत दुकाने जाते। जना मोतिया बिंद तोरे भवा ते कुल आँख खुला। दुकाने। जा बेटवा लेके। दुकानिया का हो? अल्लाह, कुरकुरे उरकुरे खाई जाते। अब अच्छा, बीड़ी कहाँ पिए? टेढ़ू मेढ़ू? हाँ। अच्छा। उहाव जिन के केला, सेब, संतरा, मौसमी खा, जवन पैसा बचे, खर्च होए। 100-200 रुपया लागे। वो दुकानिया टेढ़ू मेढ़ू ना मिलेला, खाली सिगरेट बीड़ी मिलेला। 100-200 रुपया हमरा लगे नाई बा कि केला, मौसमी खाई जाते। अरे, फ्रिज में रख ले। रखे हो तब का? तब का, तब जाते फ्रिज में रखब। बिटिया कैसे खियाओ, जहने मोटा जाए, जानो। हाँ, मोटा जाए, जानू, आवा बिरादर बियाह हुआ करके हटा और का, हमरा सब टेंशन खत्म हो जाए। हाँ। अब एक बात करे, आज उस मलकियाना तू ले, का घटत, का बढ़त, का लिया के बाटे कमा बाबू। के सब देई, तब रे मलकिन बाबू, जो तू कमाल कर, ब्याज फैज के पैसा पालो, कुल हम देवत रहे, ठीक है, तब कुल दे बिटिया, अरे पगली के का देब, हाँ? हाँ, आधा रखब, आधा खर्चा करब। का कहते हैं? कहा थे कि कुल खर्चा करबा करब। चला, ठीक है खर्चा बर्चा कर, टेंशन हाँ, ठीक है बाबू, हम चलत ही ना। चला, चला, चला बिटिया, हम चलता ही लगा के डहानी रह गई। अब संजय बेटवा के जीव छूट गया, ओकर गलत लाइन के न पकड़ाए। अब जौन बाटे ओकर भौजी जौन सीमा बा, मलिकाना संभाले, हमारा टेंशन खत्म होई।